बच्चा, जल्दी से उ लड़की के नाम बतावा जेसे तू प्यार करेला। तस्लीमुआ है। कहाँ चला कसम, पागल कइ देब एकदम एकरे चक्कर में हम। ए तस्लीमुआ! पता न कहाँ गए, का बताई कुछ। हाँ जा। अरे यार, हाँ? तस्लीमुआ तो लागत बा। सब कुछ हो मैंने। ये का करत है? कुल गाँव में हेर डारती है, पगलान है, चल घरे चल। चल। का भैया, तू हरदम डिस्टर्ब करे रहत है हमें, जब जब डिस्टर्ब करे है? नहीं, तब तब डिस्टर्ब करत है। हम तोका डिस्टर्ब करे है, ते हमें ऐसे डिस्टर्ब बगैर कहे चाहे जहाँ लिया के चला जात है। वन काव रहन, ओझा रहन, कहन भूत धरे बा। तो यस, ठीक आवे ना, चल घंटोले बाबा की। हम कहूँ न जाब, जा तोरे काहे में हम कहूँ न जाब। न जाबे? रुको, प्रधान के लइके आई तब पीछे। प्रधान उहे चलता हमरे भाई देखा ले, देखा तो अबहीं तक बतियात। उहे घंटोले बाबा के देखा देता, के जानो से ठीक हो जात। तोहरे सबके मैटर में हमहिन मिलित है, तोहरे गाँव में आदमी ना है। तोहर बतिये माने, गाँव वाले बतिये मानते ना। तब देख ले उहो के। तू समझावा, हम आवत ही, हमार नहीं तो गुस्सा है। Oh no! हाँ प्रधान, नमस्ते। का हाल है? नमस्ते, नमस्ते। बताओ। चलता हूँ घूम जाई। कहाँ? बलाहक। एक दाँय लिया, एक तो गए रहे तोरे सन, फिर वैसे कहूँ हमरे साथे धोखाधड़ी न कर। अरे हम अकेल लिया चलत हई, चला बलाक चले बा, थोड़ा काम बा बलकवा में। हाँ। चला, तैयार हुआ, चली आओ, चली। चला। रुक कर, फोनवा रखवाई दी। अरे राजू। रखा फोनवा थोड़ा। चला। के के चलत हो? हमें तुम चलत है। चला उठा, जल्दी, जल्दी करा, जल्दी करा। गड़िया आवे दा। कहो चेला। बोला बाबा। एक्को ग्राहक रोहक ना आवत हन, बतावा काम धंधा कैसे चली? हम्मे लागत यूट्यूब चैनल वो बंद होइ जाए अपने सबके। अरे देवी माई, आई जा तू, एक्को ग्राहक भेज दे तू, हमरो सबके कुछ रोजी रोटी चलत। केसो माता रानी, कौनो धोखा होई का? जल्दी से आवा, काहे ना बरत हऊ, ऐसन काहे करत हऊ हमरे साथे? दुखिया के कष्ट न करा, दूर करा। काहे के ऐसन करत हऊ? माचिस हमार पूरा खराब होइ जात बा, खतम होइ जात बा, 2 रुपये के माचिस सही के। अरे देवी माई, आई जा, आई जा, आई जा। चेला यार, जलावा, कैसे का हो यार? जलत ना बाबा। हाँ, जलावा, हम थोड़ा देवी माई पुकारत हई। जलावा, जलावा। आई जा देवी माई, जल्दी से आई जा। तो तोहरे कष्ट में हमार शरीर पूरा खतम होइ जात बा, हमार पूरा एकदम झोल झाल होइ जात बा, कमाई ना होत बा, एक ग्राहक ना आवत है, जल्दी से आवा। आई जा देवी माई, जल्दी से, कहाँ हऊ, जल्दी से आवा। हे देवी माई, हे सारी माई, हे पिचासी माई, हे भगवती बोलिए, हे देवी माई, तोहार कृपा होई, अगरबत्ती जर गए। कौनो ग्राहक भेजा, जैसे ही अगरबत्ती जलाओ, वैसे कौनो दुखिया दीन दहारा के भेजा, कौनो कष्ट दूर है, दुइ चार पैसा कमाई हो, हमरो सबके लड़के बच्चा खाए पिए जिए और मौज मस्ती करें, कमिए चौराहा घूमे, राज चाट चाउमीन खाएं, हर एक काम में सफल रहें। आई जा, तोहरे चौखट पे अगरबत्ती सुलगावत है, जैसे तोहार चौखट पूरा हम करत है, वैसे हमरो मनोकामना पूरा करा। ग्राहक भेजा जल्दी से, नाहीं तो का होइ जाए, हमें खुदे ना पता बा। हमार हम चेला और इतना परेशान है, ये तोरे पूजा कर्म में इतना लगा है कि हमरे सबके कष्ट दूर ना कर सकत हो। हे देवी माई, जल्दी से आई जा। देवी माई, कोनो ग्राहक भेजा जल्दी से। बाबा, आइए ग्राहक। ग्राहक आइए बाबा। बैठा। देवी माई सुन ले। चप्पल उतार दो ही। का बच्चा? का दिक्कत है? बाबा। हाँ, बतावा। ई लड़कवा बहुत परेशान बा। बैठा बच्चा, बैठा, बैठ, बैठ। यही तनी देख लेता। तू के है? हाँ, देख ले, परेशानी का है, बताइए। अरे, परेशानी एक लबेरिया है, एक ठे लड़की से 24 घंटा बतियात रहा, न खात, न पियत है, न कोनो काम करत है। एकर घर वाले बहुत परेशान हैं। हगे जात है? हाँ। मुँह बतियात रहत है। हगतो? हगतो। बैठा देखी। बैठ। हे बच्चा, बच्चा, तोहार का नाम बा? तस्लीम। तस्लीम, हे बच्चा, तोहार जवन ग्रह बा, बहुत खराब चलत हो बच्चा। तोहरे सब तीन भाई है, दुई भाई तोहार नालायक हैं। हाँ, हे बाबा। ए बालक दुष्ट, सुन ले, थोड़ा शुभ काम में जाए यार। हमार बात काहे काटा ताड़ा? तोहरे सब बच्चा थोड़ा शांत रहा, काहे कि हम देखब तो हमार पूजा भंग ना होए के चाही, काहे कि हमार सभी देवता आप लोग के ऊपर आ सकते हैं, हमारे भी ऊपर आ सकते हैं। बच्चा इतना ध्यान दिया कि पूजा भंग ना होए के चाहिए हमार। जी बाबा। ठीक। चेला। हाँ बाबा। कौनो कष्ट होए, हाँ बाबा। बच्चन के रक्षा किहा। ठीक बा। तोहरे हवाले सब कुछ देत बानी। ठीक बा बाबा। चला हे देवी माई, आई जा। ई बच्चा के कवन कष्ट बाटे, एकर कष्ट के दूर करा। प्रधान, ई का हो? अरे बच्चा, दिखाई ला, दिखाई ला। हमरे पूजा में भंग न करा। हे अवसानी माई, हे देवी देवता, हे जहाँ कहीं को हो, जल्दी से आई जाए, हे बच्चा कष्ट दूर करा। जल्दी से दूर करा, जल्दी से दूर करा, जल्दी से दूर करा। भाई हो, पटीदार हो, नात रिश्तेदार हो, किया हो, धरावा हो, पैड़क हो, कहीं के मेला को, नात रिश्तेदार को, शादी हो, बियाह हो, कहीं को, जहाँ कहीं पाए हो, हे देवी देवता, हे जल्दी से बतावा, आई जा माई, एकरे हम जात है। बड़ा कष्ट बा। बैठो, बैठो, बैठो। जल्दी से बतावा, हे देवी देवता, जल्दी से बतावा, काहे का कष्ट बा, बड़ा दिन दुखिया में बेचारा पड़ल बाटे। तो फोनवा में, तो भैया ना हेरते, तब तो चेला। बात वैसे। ओ बाबा। बोला बाबा। बच्चा लोगन से कहि दा कि पूजा में भंग ना करें। पूजा में भंग ना करा, बाबा पूजा करथन। तेल नहीं करे रे। हे देवी माई, आई जा जल्दी से, जल्दी से आई जा, का कष्ट बा, का दूर बा, एकर करा, कौनो उपाय करा, जल्दी से, जल्दी से, जल्दी से। का माई, का बोलत हा? का? पूरा हमका डिटेल में बतावा, का अइसन कष्ट बाटे कि एकर मनोकामना ना पूरा होई। जवन एकरे भाई पटीदार एकर सगा भाई एकर रोड़ा बनल चाहत बा, सगा भाई एकर रोड़ा बनल चाहत बा। जल्दी से। हाँ, बतावा जल्दी से, जल्दी से बतावा, जल्दी से बतावा। ठीक बा माई, 2 मिनट के लिए आसन ग्रहण करा, हम यह बच्चा के कष्ट दूर करत हई। घंटों ले बाबा के लगे जे आवत है, ओकर हाथ खाली कभू ना जात। इनके सन में लिया गए रहन बाबा जरूर, लेकिन हम ना जाने कहाँ लिया गए। ये सब चूतियापा केहन बच्चा, हम जानत हई तोहका लबेरिया पकड़े बा। ओकर समाधान खाली घंटोले बाबा कइ सकतेन, खाली घंटोले बाबा। कैसे जानते हैं बाबा? बच्चा, नीचे, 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 नीचे। चेला। बाबा है नीचे, थोड़ा आराम से। बच्चा थोड़ा नया बा, नया जवान जोशीला बा, खून बहुत खौलत बा। बहुत बाबा। प्यार में एकदम पागल बा। एकदम ऊपर वाले बहात बा। जवानी एकदम चरचरात बा। अरे बाबा, कुल जानत है तू तो बाबा, हम तो तोरे लगे बैठब। अरे। और तोहार भाई तोहार दुश्मन बना बा। कुल तू जानत है, सही कहा, दुश्मन बना, हम तोरे लगे बैठब। हाँ बच्चा। नीचे, नीचे, नीचे। तोहार कष्ट दूर होए बच्चा। बाबा। नीचे। बच्चा, ई हमार चेला है, काहे कौनो भी कष्ट दूर करे के होए, एकर समाधान हमार चेला भी कइ सकत है। ई बाबा सही है प्रधान। हाँ, तब यह हो जाए। तब बच्चा, लड़की के नाम का है बच्चा? बच्चा देखा, हमसे झूठ न बोला। बता दी प्रधान। बताए, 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 बियाह कराए देंगे। लेकिन हमरे भैया से ना बताए। नाही राजू, काहे बताई? बच्चा, जल्दी से बतावा। बता दे। समय विलंब ना करा बच्चा, काहे कि हमें बहुत कुटिया हमार स्थापित भइल बा, बहुत जगह हमका जाए बा। बच्चा, जल्दी से उ लड़की के नाम बतावा जेसे तू प्यार करेला। बाबा। हाँ बच्चा। हम कान में बताई ना, टेंशन लेंगे प्रधान। बच्चा केउ भी सुने, आए हैं आपन कष्ट दूर करे। भैया से हम बताई देंगे पर बाबा। प्रधान जी। जी। क्या ऐसे होए? नहीं, नहीं, कुछ ना होए, हम कुछ ना कहब लड़की। बच्चा तस्लीम, तोहार हम पूरा कुंडली निकाल चुका है। प्रधान हमोक आदमी ना है, उनके ऊपर विश्वास करे है तो विश्वास रखा। बैठ जा बच्चा, आसन ग्रहण करा और हमका उ लड़की के नाम बतावा जेसे तू बहुत प्यार करत है। नाम बतावा। बता भैया, बता, नाम बता जल्दी, बोलो बाबा के। भैया हमार आ गया, हम जाते हैं। कहाँ हो? अबे, कहाँ भागत बाबा? भैया। बैठता यार। बच्चा। हाँ, बैठ, बैठ, बैठ। अगर ऐसे भगबा त तोहार पेलाई होइ जाए। बैठा रहबा तबो पेलाई होए, जाए के बाद तबो पेलाई होए। हमरे लगे आए है, पूरा डिटेल्स आपन निकाल के जाया। अगर आपन कष्ट दूर करे चाहते, अपने भाई पटीदार से दुश्मनी ले चाहते तो हमरे लगे चला जाया। अगर हित दुश्मन आपन सब जुटावे चाहत हो तो हमें लड़की के नाम बता दिया जेसे तू प्यार करत। बताए दे प्रधान। बताए, बताए, बताए। बाबा, ओके नाम चंपा कली है। बच्चा, तोहरे लवर के नाम है चंपा कली, यही के नाते तोहका घुमावत बा गली गली। कौन नाम बाबा, चंपा कली? अरे बच्चा, ई तो चेला। कली में से फूल निकलत है बाबा। ई पहले जमाने के लड़किन के नाम है। अच्छा बाबा, अच्छा। जानत ना रहन। चेला। हाँ बाबा। थोड़ा इधर सुना। आए है ओझाई करे, ओझाई करे। हाँ। न बहाई देब अच्छत। हाँ। गाँड़ बाई चला जाबा। केहू ठीक ठीक उठावे वाला नहीं रही, ठीक बा चेला? हाँ। शांत मार बैठा रहा, हमार पूजा भंग न करा। ठीक बा। जवन ग्राहक आ गए, सारे हमार दिन खराब चला जाए। ठीक बा, ठीक बा। थोड़ा जा दूर बैठे। ठीक बा। हे बच्चा। हाँ बाबा, बतावा। तू इनकर भाई है। हाँ बाबा, इनके भाई। इनके बारे में बहुत भलाई करे चाहत है। अरे बाबा। लेकिन ई लड़किया तोहार बात ना मानत, तोहार छोट भाई है, तू इनका जान से ज्यादा चाहत है, लेकिन तोहार एक बात ना मानत है। नहीं बाबा, हम मानित है अपने भैया के। नहीं, एक ठे भैया है जौन मानत है, दुई ठे अउरी है ना मानते ना मैं। हे भैया। बहुत मानित है। बच्चा। हाँ बाबा। हम तोहरे भाई के खिलावे चाहत हई। हाँ। हम इनका खिलाई के हाँ बाबा। इनकर उ लड़की के याद इनके दिमाग से हटाई दे। हाँ बाबा। कैसे खेलेंगे प्रधान? अरे, जैसे छोट छोट रही जात रहा है, खेल जात रहा, वैसे खेलेंगे। और बच्चा, हमरे पूजा में भंग ना होए के चाहिए, काहे के देवी देवता कभी भी आ सकते हैं हमारे ऊपर। अरे दूरी करा कष्ट यही लड़िकन के मैया। अरे एकरा ये प्यार भइल चंपा ये कलिया से, एकर कौनो सोझ के उपैया करा मैया। स्वाहा। अरे हो। अरे कैसे ई दुखवा काटी आई लड़िका के मैया। अरे उमरिया ये समय बाटई अगनी में भंग डालत बाटई मोरी मैया। बच्चा। हाँ बाबा। का पकड़ी है? हमें चाहिए, हमें चाहिए। वही तोर शादी होए तो टेंशन जिन ले। वही खातिर तो आए है। हमें चाहिए, हमें चाहिए। वह मिले तो का? रोहित भैया। ना रोहित भैया, भभूत लगा दिया, सही हो गई। हमें वह लड़की चाहिए। पहले थोड़ा ओकरे माथे पे लगावा। कौन लगावा? माथे पे रख रहा होगा। दिमाग ओकर थोड़ा ठंडा। पैड़म बाजार उजार परत है? हाँ, हाँ, बाय, बाय, बाय। थोड़ा स्प्राइट पिलाई दिए है का? ठीक, दिमाग ठंडा होइए, काहे? जवानी के जोश में खून गरम बा, देहिए चरचरात बा। ठीक है। प्यार में पागल। सोए, सोए, सोए। लिया जाई बाबा इनका? हाँ। चलो उठावा। अरे भाई, तो बच्चा कुछ दान दक्षिणा देवा कि मतलब दर्शन करके? No, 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 no. बताओ। गोड़ धल बाबा। जा, जा, जुग जुग जिया। चलो भाई, उठा, उठ। चला, एक आधा ही का फुट के मंदिर। बाबा तनिका ठोक दा, वो होश में आ गया। जा हे भूत चांदनी माई, अगर ये बच्चा कौनो कष्ट होए, तो एकर कष्ट दूर करा। लबेरिया में चंपा कली पागल करे है ने का। भैया। हाँ, चल घरे चल। चल उठ, घरे चल, होई तो। बाबा। हाँ बच्चा। जा, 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 जा। बहुत अच्छा बाबा है। हाँ। ने? हाँ। बाबा अच्छा है। हाँ, हाँ, हाँ। चल। हम जय राम करब बाबा। हाँ, नमस्ते कर। गोड़, गोड़। बाबा। जा, जा बच्चा, सदा सुखी भवा। तोहार बियाह वही लड़की से होए, चंपा कली से होए, जवन तोका घुमाए बा गली गली, बियाह होए, वही से बराते हम अउर लिया चला। बाबा बुलाए ना, बाबा पहले न्योता भेजवाया भाई। हाँ, पहले नहीं न्योता लाग देबे करे। No, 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 no.